चूड़ी लइ लो, चूड़ी। छोटकी खातिर लइ लो, बड़की खातिर लइ लो, मोटकी खातिर लइ लो, पतरकी खातिर लइ लो। यह गाँव कौनो माल, अरे मेहरारू नाहीं देखाती एक्को कुछ। अरे हौ केहू, नइकी भौजी, पुन्नी भौजी, मझली भौजी, छोटकी भौजी, केहू हौ? चूड़ी बेचे आवा भौजी, चूड़ी हारवा। ई कौन हो रे? पड़वा चिल्लात है, का बेचत है? अब भैया, ये चूड़ी बेचित है, भौजी नाहीं है? नहीं, नहीं, केहू नाहीं, लेके भाग, लेके जा, जा दूसर घर देख। हाँ, गोहूँ तैयार नाहीं भई कि कहूँ बर्फ वाले, कहूँ केहू, कहूँ केहू, कहूँ चूड़िया लेके आइ गयो, लूटे के हद होइ गए यार। के हुए हो? केका हड़काए हो? अरे केहू नाहीं हुए हो, आवा करत हैं एक से एक बन के। अरे काव बेचत है, काव बेचत है, बतइबो? भौजी चूड़ी लइ लो, चूड़ी। बिल्कुल नया मॉडल लाए ना, अभी गाँव में केहू बेचे नाहीं। हम सोचेन पहले भौजी कहिया देबे, तब केहू देब। अरे भागत ही ऐसे कि ठेला लो ढकेल दी तुअर। भैया तू बैठो, हमें खरीदे के है। ये ऐसे बोला करत है, बहुत अपने आप का ऊ बनत है। अब भौजी एक बात कही, आप जतने बढ़िया देखात हो ना, अब का कही, ये तो कहाँ न पाई गई, उतना मुँह खोर कंजूस हमें देखात है। अरे भैया, ऐसन है ना कि इन्हें जो कुछ खर्चा करे के होत है, तो इनका पसीना ऐसे छूटे लागत है। अब इनके चेहरा देख के तो लागत है भौजी कि जो भिखारी भीख मांगे आवत है तो उनमें से आधा बटाई लेत होइहैं ये। अच्छा ए भौजी के भैया, चुप ही रहो। भौजी आओ, भौजी आओ, ऐसे चली आओ। और देखो एक से एक डिजाइन लाही, इतना फबी तोहरे ऊपर है ना कि अब काव कही, सब बाकी गाँव भर देख देख न जर जाए तो कहियो का। अरे नाही भैया, बुरा ना मानो, ऐसा है ना कि इनका दतिये ऐसा है, ऐसा घुड़मुड़ाए जाते हैं। नहीं, नहीं, कौनो बात नहीं भौजी, एक काम करो, तू पहले ले ले, नहीं गाँव का और मेहरारू आ जाए तो हम बचाए ना पाइब कुछ, चाहे जौन जे ले ले, तब केका रोकब हम। अरे भैया, ऐसा है ना, जो नीक नीक धरे हो, लाओ, मैं कुल जाई, हम कुल ले ली, ताकि कुल भतार काटी ना आवे, बतियावत हो, बेकार के, बेकार का पावे। अब्बे तो हम तहार हुल्लर कराई दी थे तनिक घरी में। अरे मोटकी, कौन सार जादू कई दिस, बताओ ले, कुल खरीदे के कहती है। अरे मोटका, कुल खरीदे के कहती, पैसवा कहाँ है? अरे झिनकू बप्पा, तू चिंता ना करो, तहार एक किडनी बेच दियब। भौजी, ई वाली बहुत जमी तोहरे लिए। देखो, अलगट्टे धरे रहो, ई वाला तने है। हाँ सरऊ, पुरान नात बात हो, खाली इन्हीं खातिर तू लाए हो, तुम्हारे तो कहूँ बेचे खाए नहीं। भौजी, ये तुमसे जलत काहे है? नीक नीक पहिरा दिया, तुमसे नहीं देखात का कि नीक पहिरो ओढ़ो? अरे भैया, जानते हो नहीं, इनका चक्कर कहूँ और चलत है। चक्कर चलत है? अच्छा, ये बताओ, दुई दर्जन चूड़ी और ये लेके आए रहे हमरे यहाँ से, हमरे दुकनिया पर से, तो तुही खातिर लाए रहे कि कहूँ गायब किहीं? हाँ, ये मोरी मैया, है जाओ भैया, वो हम्मे खातिर लेके आई हैं, दकाई कहाँ लेके गए, केका दीन? लाहे एक मुनरी का हम तरस गए हैं इनके लगे, जाने एक बित्ता लूगक तरस गए हैं भैया, अब खाओ तो से कहीं ज्यादा। हाय रे दादा, अब रुको, ही लागे ना दहिजरू पुतऊ बताई थे केका खातिर लेके आए रहे, कौने नानी माई खातिर लेके आए रहे ये? अरे भौजी, हमार धंधा बंद करइबे हो, हैं? अब ये कहें कि हम कहि दिहन, तुम गाँव में हले नहीं पाइब। तुम्हें नहीं सोचे के चाहिए, मैं काहे मोरा पर से भगावत रहे, जैसे आए ना तैसे कहते, "भाग जा, भाग जा, भाग जा।" यही के नाते कि कहूँ कहि ना दी, और जो कहि देबू आज तो हम गाँव में आवे नहीं पाइब, फिर तुम्हें बताए नहीं पाइब, और नहीं बतावा कर कि कतना ही खरीद के लावत है मेरे चूड़िया। ठीक है भैया, आप तोहरे ही कहे तो मानी जाइत है, नहीं तो बहन कहे हम जौन करम करित किए नहीं का जनते। हाँ, लेकिन एक बात और है भैया, अब जो तोहरे हियाँ से चूड़ी लेके आइन, तो तू हमरे लगे जरूर फोन कइ दियो, हम तुम्हें फोन नंबर अब दीत है आपन। अब फोन वोन का जनती नहीं, हम हर हफ्ता वे चलावा करबे, और तू खरीद लीन की हो तो सकौ नहीं पई, हमार बिकी जावा करी। ठीक है भैया, खरीद लीन करब, लेकिन रुको, हम तोहार और बिकवाई देत है। हमरे चार पाँच ठो सहेला रही, उनहू सबसे बेचवाई देत है अब हम। अरे सरऊ, तू चूड़िया बेचे आया हो कि बतुआ आया हो फुसुर फुसुर? का बतुआत है रे सारे तभी न वैसे? कुछो नाहीं, उहे कहत रहे कि गउँवा में औरो केहू हुए, तो भौजी बोलवाए दियो, हमार चार चूड़ी और बिक जाई। तो ले जाए बेचते नाहीं, इनके चूड़ी बेचे के ठेका लिया ही का? बड़ा खड़ूस मनई पाए हो भौजी, कैसे निभात हो तू इनके साथे? भैया रुको, अब तू चला जाओ, तब देखो इनका का करी था हम। रुको, हम बोलाई दी और तहार चूड़िया बिचवाई दी, तब तू चला जाओ, तब इन्हें बताई। अरे ए ललकी दखिनैया हे, अरे ए ललकी, इन्हन भतार काटिन काइन कहाँ चली गई? हाँ, बिरहिन महीना है, कहूँ कहाँ जात होई है? अरे का होइगा बड़की जिज्जी, का होइगा? का हम बोलाई है जिज्जी? अरे का होइगा बड़की जिज्जी, का होइगा? भतार काटौ लोग, का करत ही रहिउ? इतना देर से चूड़ी बेचे आए है, इतना नीक नीक सुन्नर सुन्नर चूड़ी बेचत है, देख लियो, ले ले लियो सब एक आध दर्जन। हाय रे हमार जिज्जी, ई तो बहुत नीक नीक चूड़ी, हाय रे दादा। सुन्नर सुन्नर चूड़ी कि काव कही। भैया, कै रुपया दर्जन दियत हौ, कैसे दियत हौ? 200 रुपया दर्जन है, 200 रुपया दर्जन। ए, अरे दादा, एतना महंग? तमा एतना खूबी है ना, सोने चूड़िया लेके आए हो का? अरे दखिनहा बहिनी, जनतिउ नाई, लइ लइ लियो, बहुत सुन्नर सुन्नर चूड़िया है। भाई, पक्की वाली चूड़िया हुए, चाहे जेतना हाथ धोइबू पहिर के, एकर रंग नाई उतरी चूड़िया के, गारंटी। अगर तनिको भर चूड़िया के रंग उतरि गए, तो लाए वापस कइ दिहो। अरे भैया, तब तो 5-5 दर्जन दइ दियो हमरे पयों का। भौजी, एक खूबी और है, बहुत तगड़ा वाला। ई चूड़िया पहिर के मर्द के चाहे जेतना मारो पीटो, ई चूड़िया फूटत नाई। अरे मोरी माई, तो भैया एक काम करो, 4-6 दर्जन और दइ दियो, यही लागे। हमें बहुत काम लागत है भैया, हमार अक्सर चूड़ी फूट जात है। अरे मोछाड़े, तू जाबो कि तुम्हें धक्का देके बाहर निकाले के पड़ी? देख लियो भौजी, मेहरारून के सामान खरीदे बिन से नाई सोहात है कि वो कुछ खरीद लिए हैं, कुछ पहिर लिए हैं। अरे भैया, वो ऐसा है, ऐसा उनके ढसक समात है।